नैहर के टिकट कटाई दा पिया, कटाई दा पिया, लागे न ससुरा में मोरा जिया। अरे ललकी, बड़ा बढ़िया गाना गावत है बहिनी, तनी एक टोक और गाय के सुनाओ, जियरा आन होई जाए तो। अरे नाही जिज्जी, खनवा बनाई ली जल्दी से, नहीं बूढ़ा अइहैं तो जानत ही चढ़ी जइहैं। ए, गाय के सुनाओ तो अब हमहू तहू मिलकर जल्दी जल्दी बनाई लिया जाए। हम गनवा तोर सुन के कमवा छोड़ के भागी आयन, बड़ा नीक लागा है ललकी। अच्छा ठीक बा जिज्जी, तब सुनाई देत है। हाँ, नैहर के टिकट कटाई दा पिया, कटाई दा पिया, ससुरा में लागे न मोरा जिया। हे माई तुहार चहिया के दीवानी, रोज रोज चहिया बनवावे, रोज रोज चहिया बनवावे। ओनहू के होटल खुलवाई दा पिया, खुलवाई दा पिया, लागे न ससुरा में मोरा जिया। हे नैहर के टिकट कटाई दा पिया, कटाई दा पिया, लागे न ससुरा में मोरा जिया। ननद हमार रॉन्ग नंबर के दीवानी, चुप्पे चुप्पे फोन लगावे, चुप्पे चुप्पे फोन लगावे। ओनहू के शादी कराई दा पिया, कराई दा पिया, ससुरा में लागे न मोरा जिया। नैहर के टिकट कटाई दा पिया, कटाई दा पिया, ससुरे में लागे न मोरा जिया। ए देवर हमार पिक्चर के दीवाना, रोज रोज फिल्म देखवावे, रोज रोज फिल्म देखवावे। अरे कॉलेज से नाव कटवाई दा पिया, कटवाई दा पिया, लागे न ससुरा में मोरा जिया। नैहर के टिकट कटाई दा पिया, कटाई दा पिया, लागे न ससुरा में मोरा जिया। हाँ, नैहर के, नैहर के टिकट कटाई दा पिया, कटाई दा पिया, लागे न ससुरा में मोरा जिया। ससुरे में लागे न मोरा जिया, न मोरा जिया, नैहर के टिकट कटाई दा पिया। ए जीजी, तोहरे सब यहाँ गौनई गावत ही, वहाँ बहिनी रानी केहू से बतुआए ही फोने से। ऊ केकरे लगे रे दखिनहिया, ते देखे है अपने अखिया से? जाओ जीजी, तुहू हयो। यहाँ वहाँ कहूँ नाते बाते में लगाए होइहैं, यहाँ आई ही बतावे कि कहूँ फोन लगाई झल्ले ही। देखत ही जीजी, देखत ही इन्हन ललका का भी कलिया जब हमरे सभे गवा गए रहा, तब आए रहा रॉन्ग नंबरवा, तब नाई झल्लत रही हुई। हाँ, तब और का, कलिया आए रहा रॉन्ग नंबरवा, तो दुलराए दुलराए तो बतुआते रही। वही तो कही तो है जीजी, के जाने वही से बतुआत हुए हैं। हे ललकी, आओ चली रे, देखै तो कहाँ बतुआत ही, कहाँ बतुआत देखे रे दखिनहिया, जाई देखी तो हम। अरे जीजी, छगड़िया है घर के पिछवा, वहीं पेड़वा के नीचवा, वहीं बतुआत ही बैठी। ए दखिनहिया, जब देखे रे तो तोका जाए के सुने के चाहत रहत कि ये हो कैसे बतुआत ही। अरे जीजी, हमें बड़ी काम है, हमें कहाँ मौका है, लड़कन बच्चन देखे का हमें कहाँ मौका है कि हम जाए के उनका बैठ के बात सुनी। जाए के तोहरे सभे सुनी अउती तो अउती तो हमहू के बतउती। अच्छा ठीक है, ते जा अपन काम कइले, हमहू ललकी जाइत है सुन के आई तब बताइब तहू का, ठीक है? क्या जाने दादा, उहे रॉन्ग नंबर आवे वाला हो, उनके कमन। अब और का जीजी, उनका कौनो भरोसा नाई है। चल रे ललकी चल, चल सुना जा, खाना बाद में बनावा जाई। हाँ जीजी हाँ, जाओ जल्दी, उन्हें पकड़े बहुत बढ़िया मौका मिला है। अरे जीजी, ऐसन कौनो बात अगर ठहरा कि उहे रॉन्ग नंबरवा वाला होई, तो ननदोई के लगे चुप्पे से फोन लगाई दिया जाई। नहीं जीजी, कौनो गलत कहित है का? और का जीजी, ललका जीजी सही कहत ही, इतना बढ़िया नीक अपने सबके नंदोई है, तो वैसन कौनो बात होई तो उन्हें बतावे न जाई। अच्छा ठीक है जीजी, जाओ जल्दी, नहीं आधा बतिया बतुआए होइहैं तब जाबू। हाँ और का, बिना जाने सुने थोड़ी ना नंदोई के लगे बतावा जाई, कुल जान सुन लिया जी तबे नंदोई के लगे बतावा जाई, बिना जाने सुने नंदोई के लगे हमरे सभे दाग दिया जाई चुंगली। का रे ललकी, गन्हौरी कलिया से नहाइस नाई, वही समीची सलवारे में रहि गई। अरे जीजी, नाई जानी, उनके आशिकी छाए है, आशिकी। जाओ जीजी, चार लड़कन का महतारी ही, उन्हें वो सुझतई नाई है, अपन घर परिवार सुझतई नाई, तो उन्हें नहाए के सूझी। अच्छा ललकी, कनवा लगाए के सुन तो, का बतुआत ही किए हुए। अरे जानत हो, जब से रॉन्ग नंबरवा लगायो, ई खेतवा में गए रहे तो तार फोनवा आए नहीं रहा। उसे जौने समीचिया सलवारवा में रहे न नाई, वही समीची सलवारे में रहि गए, नहाने न नाई। का करी, सोची तहन नहावे तो सड़िया पहिने के परी, और सड़िया पहिन लियब तो अपन लड़कन बच्चे चेतब, अपन मरद चेतब। तहार होशिया रही न जाई, और सुटवा पहिने रही तो तहार होश रहत है। आ जाओ दादा, ये नहीं देखो, समीज सलवार पहिरे ही तो रॉन्ग नंबर वाले से मिताई किए रही हैं। नहाए के साड़ी पहिर ली हैं तो अपने लड़कन का अपने मर्दे के चेती हैं। ये जीजी नाई जनती तो कहत नाई रही कि समीज सलवारवा पहिर ली तो जान परत है बिटिया होई। सड़िया पहिर ली तो एकदम मेहरारू लागित है। अरे भौजाई, भौजाई कहत हो, भौजाई मारे कुल ही डाइन ये आगे पीछे लसी रहत हैं। हो देख ललकी, हो देख, कैसे हमरे सबका डाइन कहत ही रॉन्ग नंबरवा वाले से। जाओ जीजी, फोनवा तो तेज ही नाई करत ही कि ओहू दहिजरा के पुतवा के बतिया सुना जात। निक तेज होत जीजी तो ओहू के बतिया सुनात। काव कहो, नेटकवर नाई है? अरे खूब नेटकवर है। काव कहो, थोड़ा हैंड फ्री कइ दी, तो हैंडिया फ्री कइ दिया तो तहार बोलिया यहाँ वहर जाई नाई? नाई जाई, तो अच्छा ठीक बा, तनी भर तेज कइ दीत है। ठीक है रे ललकी, ठीक है, तनी भर तेज करे जात ही, अब तो सुनाई हम्मन का ओकर बोलिया। ये जीजी, हाँ सही कहियो, ठीक है। अच्छा ठीक है, लिया तनी तेज कइ दिहन, अब तहार बोलिया तनी तेज सुनाई हमरे। हाँ, ई बताओ, कल्हियाँ जब फोनवा लगाए रहेन, तब तू शॉर्टकट मा थोरे बतुआई के धई दिहु रहा, कहू बगलिया हमरे भौजाई लोग हई, बढ़िया से कुछ बतिया भय नाई रहा, पूछताछ नाई पाए ना तुमसे हम। ई बताओ, मने तहार बियाह हुआ भय वय है? अच्छा, ई बताओ, सुन लेबो तो फिर हमरे लगे फोन लगाइबो कि नाई? अगर दोबारा लगाओ तो बताई, नाई ना बताई? ए यार, हम तोहरे लगे फोन लगाई, तहार अवजिया हमें इतना अच्छा लागत है कि हम तहार पूरा दीवाना होइ चुका है। तब से रॉन्ग नंबर तोहरे फोनवा पे लाग गया है, तब से हम रात भर नाई सोयन है। अरे तनी भर बोलिया आज अलग लागत है तहार कल्हिया से। अरे हम ऐसे ही बोलित है, कल्हिया खुल के नाई बोलत रहन यार। अच्छा यार कहत हो, और आई चुकी है ललकी एकदम, ये तो अब तो एकदम क्लियर होइगे कि रॉन्ग नंबर वाले से झल्ले ही। अब नंदोई छिपावे के नाई है, अब नंदोई के लगे तो चुगली जरूर करे का है। तब और का जिज्जी? अरे हमारे जिज्जी तनिका चुपाई मारे रहा और सुनाई दियो का बतुआते हैं। अरे बताई दियो यार, शादीशुदा हू कि कुंवार? अरे यार, हमार बियाह गवन होई गई है, बड़ी दुख के बात है। इतना ही नाई, हमारे झूठ बोले का आदत नाई है, सही सही बताई तो है, चार पांच लड़के हमरे हैं। आई रे मोरी मैया, चार पांच लड़के हैं? तो का बा है, भले चार पांच लड़के हैं, लेकिन उमेरिया अबहीं कम है, जानो। अरे यार, ऐसे बातचीत करोगी कि कुछ गा के सुनाओगी? तुमसे बात करे तो जिंदगी में खुशहाली आए हमरे कुछ। का करो, बिना मेहरारू कहो ना, तहार गलती नाई है। सही में हम नीक गाइत है। और का यार, जब कल्हिया रॉन्ग नंबरवा लाग रहा तब सुने रहन, बहुत बढ़िया गायो रही। अच्छा ठीक बा, तब सुनो। देखो जीजी अन्हे कहत ही, अच्छा सुनो। हो मुझे नींद न आए, मुझे चैन न आए, कोई जाए जरा ढूंढ के लाए, न जाने कहाँ दिल खो गया, न जाने कहाँ दिल खो गया। देख ललकी, देख इनके नींद उद नाई आवत है रे। जिज्जी आज इन्हें खटियावे पर से ढकियल दिया जाई, सोई रही है तैसे। अच्छा ये बताओ, तुम्हारा नाम क्या है? हमार नाम है जूही चावलवा। जूही चावला तो हमेशा हंसती रहती हैं। यही नाते तो हमेशा हंसा करित है। हो दे ललकी, हो दे, नाम है गुठला, ओसे रॉन्ग नंबर वाले से बतावत ही हमार नाम जूही चावलवा है। ये हमारी जीजी हीरोइन बनत ही, हीरोइन। तू नाई बतायो अपन नउआ। अच्छा तहार नाम हीरो का है कि ऐसे? मेरा नाम है रिजवान। तब तो तू दूसर जात ठहरी गयो। तो जानत रहन तू हमरे जात बिरादर हो। ये तुम जात पात में कहाँ आ गई जी? देखो फिल्मी एक्टर किस किस जात से निकाह कर लेते हैं। अच्छा पाकिस्तान के तो नाई हो तू? अरे वाह, बढ़िया गेस लगा ली तुम तो। कैसे जान गई यार कि मैं पाकिस्तान का हूँ? हाँ, मैं सच में पाकिस्तान का ही हूँ। बड़ा डर लागत है पाकिस्तान वाले से, हम मोहब्बत नाई करब। ये देश का होते तो कई लीत, हाँ, नहीं तो बड़ा रिस लागा है हमरे। रखो फोन, अब हमें नाई बात करे का तुमसे, तू दूसरे देश का हो, दुश्मन देश का है। अरे यार, तुम कैसी बात करती हो? मैं पाकिस्तान में बैठा हूँ, लेकिन हिंदुस्तान का खून मेरी रगों में है। तहार माई हिंदुस्तानी रही का हो? हाँ और का, मेरे अब्बू हिंदुस्तानी औरत से ही निकाह किए थे। तो गठा ललकी भाग के जइहें पाकिस्तान रे ये। अब तो जानो जीवन में फिर इन्हें लौट के नाई आवे का है। ये हमारे जीजी गठी जात तब तो जो ये पाकिस्तान चली जाती। हाँ सही ललकी, मनबड़ नंद से पिंड छुटी जात। हाँ ऊपर वाले जैसे सुनत हा वैसे सुनो कि ये डोलबो करे तो पाकिस्तान पहुँच जाए। हाँ ऊपर वाले नैहरे में रह रहे खूब कचुआए ही हमरे लोग का। ये सबका ऐसे फरियाद सुनत रहा ऊपर वाले। अच्छा ठीक है, रखो ना, नहीं हमरे भौजैया अब हमरे ऊपर सक्काई जइहें कि कहूँ बतुआते रही है। तुमसे हम फिर बाद में बात करब, ठीक है? अच्छा ठीक है, रखो, बाद में बात किया जाएगा। ओके। ओके। दुल्हा हेरबो किहन तो पाकिस्तानी। अरे बहुत कुंवार हिंदुस्तानी क्रिकेटर, सचिन तेंदुलकर धोनी से के बा बेटर, पठान सलमान संगे कैली बेईमानी, गुठला गुठला बुआ दुल्हा खोजली पाकिस्तानी।